बाटे, कितना नीक लागत बा है जोड़ी। दुल्हनिया कितनी सुंदर लागत बा। ए दखिनहा बहिनी, ई बनवारी के अम्मा के कौनो और दुनिया में लड़की ना मिली रही? आवत तो हई बहिनी, कौने ओर से जोड़ी इतना सुंदर लागत बाटे हैं? हाँ बेटवा पातर छीतर और कहाँ हाथी के बच्चा लइके चली आइन, देखत बाटू दुल्हनिया के। छोटकी हाथी हथिया नंद भई बा बहिनी अब हैं। ए का तो चटकीला बहिनी, जोड़ी तनिको नाई नीक लागत बाटे। दुल्हनिया बड़ी मोट बाटे, मोट, जहाँ एक आँखे गदेला होई ना, त और भद्दी होई जाए, शरीरिया त और फैली जाए। त जोड़ी बहिनी रचियो नाई जमत बाटे, जैसे महतारी बेटवा लागत है, ऐसन लागत बाटे। अम्मा, तोके जौन करे धरे के बाटे ना, जल्दी कर और हमें ये छुट्टी दे। अरे बनवारी बेटवा, इतना का उतलात बाटे? कहूँ जवैया है का, ट्रेन छूटत बा तोहार, हैं? खड़ा रहा, रसम रिवाज कहाँ रोज होत बाटे? बियाह शादी एक बार होत है, त एके बार में रसम रिवाज होए? रसम रिवाज पूरा करे में थोड़ा टाइम लगत है बेटवा, खड़ा रहा ऐसे चुपाई मार के। ए अम्मा हे, हमार ये दम घुटत बाटे मोटकी के बगले में खड़ा होई के। जौन तोके रसम रिवाज करे के बा, जल्दी कर, हम भागी ऐसे। बनवारी बेटवा, आज जौन बोल दिया तौन बोल दिया। इसके बाद से ना आइंदा ऐसन शब्द मत बोलिए कबो हमरे पतोह के, मोटकी पतर की, समझा? कनो ना तो बनवारी बेटवा, ई तोहार धर्म पत्नी हो, धर्म पत्नी। इज्जत करे के सीखे मेहरारू के, इज्जत। ये चार मेहरारू के बीच में अपने मेहरारू के बेइज्जत करत बाटे, हैं? नवेली बाहे बेचारी बे घरे में कदमो नहीं रखेस, हैं? तब से तू उल्टा सीधा होके बोले लागे है। अम्मा, तोके जौन माने के हो आपन मान पतोह सतो, लेकिन हम एके आपन कबो मेहरारू न मानब। जबरदस्ती मोटकी से हमार बियाह कराए दिहिन, से इज्जत करे सिखावत है एकर। ना करबे एकर इज्जत फिज्जत, समझू कि नाई? हम न मानब एकर आपन मेहरारू। का रे अम्मा, तोके दुनिया भर में कौनो लड़कियन मिलत रही? इतनी मोट लड़की से बियाह कराए दे भैया के? माई तो एकदम जिंदगी खराब कर दे भैया के। भैया गुस्सात हन, कौनो गलत नाई करत हन। इनके साथे रही हमेशा, और कहूँ आवे जाए खोए, घूमे टहरे खोए, लेके जाही चार मनई के बीच में, आए जे देखे तो का कहे? ये कही कि बनवारी तहार मेहररुआ अतनी मोट बाटे, जैसे छोटकी हाथी, हथिया नंद। ए पिद्दियो, पिद्दी के नाई हो तो पिद्दिये रहा। ना हमार अइया बने कोशिश ना किया करे, समझियो? हम महतारी है महतारी, लड़कन के लिए का अच्छा बा, का गलत बा, वो हम अच्छी तरह से समझित है। खोल के सुन लियो घर बैठा, करेठा। मोटकी मोटकी ना कहा तो भौजाई हो, भौजाई कहा। ए अम्मा, मोटकी के मोटकी न कही तो का कही? इंदर के परी कही का? ई मोट हथिया नंदन के भौजाई बनाए के लइके आए, इन्हें दुनिया में कोनो लड़की न मिलत रही। ये दखिनहा बहिनी हे, अब तो इनकरिया रोज की चाइन हो, जैसे टीवी सीरियल में दिखावत हन। कबो नंद भौजाई में होए, कबो मरद मनसेधू में, कबो सास पतोह में होए, कबो महतारी बिटिया में होए, कबो माई बेटवा में होए, कुछ न कुछ कह के रोजे इनकरिया की चाइन चालू रहे। अरे हाँ हो चटकीला बहिनी, सही कहत हो। एक काम किया जाए, हाली हाली टहल कह के आई के इनकरिया बैठ के झगड़ा के मजा लिया जाए। सीरियल देखे के जरूरत ही न पड़े। ये टीवी सीरियल आई बाटे इनके घरे, लाइव टेलीकास्ट होए। हाँ। जा बनवारी बेटवा, तोसे ई उम्मीद नाई रहा हमें। गाँव गड़ी के मेहरारू कुल ही खड़ी बाहिन, तू हमरे पतोह के उल्टा सीधा बोलत है, एको पैसा की इज्जत नाई करत बाटा अब है। कहिए सब जनी आए। हाँ, अब तय करी ही खूब इज्जत अपने पतोहे के। हम चले, अब हमसे ना बर्दाश्त होए एकरे बाजू में खड़ा होई के। खुश होई गयो ना अम्मा, संस्कारी पतोह चाहे, संस्कारी पतोह चाहे, रट लगा के रखे रहो। हाँ, बेटवा भले के ना खुश रहे। का जाना ता बेटवा कुल छोड़ छाड़ के, के चाटा बैठ के ही खूब अपने संस्कारी पतोह के। हाँ? छत बनवारी का मुंह हम चली थे। हाँ, हाँ, बहिनी, ठीक बा, चला। सासू अम्मा, ये सब का हो, हम का देखत है? जब हम नाय पसंद रहे तोहरे बेटवा के, तो का करे जबरदस्ती बियाह कराई दू इनके संग दिया हमार? अरे अम्मा दुल्हन, तू काहे टेंशन लेत बाटू इतना? अबहीं नाय पसंद करत बाटे, दू चार रोज बीते त का जाने पसंद करे लागे। हाँ, हमें यकीन बाटे अपने बेटवा पे। हम तोहरे जैसा पतोह पाई के एकदम धन्य होई गए है। अब ओकरे दिमाग में पत्थर पड़ा बा, नाहीं समझत बाटे। ए दुल्हन, ओके टाइम दे। हाँ, समझ जाए, वो तोहे माने जाने लगे। तू ऊपर दुल्हन भरोसा रखा, हम तोहे कौनो चीज के दुख तकलीफ ना होई देबे। तू ये तरह टेंशन ना ला दुल्हन, हम सब कुछ ठीक कर देबे। ठीक है सासू अम्मा। दुल्हन आ, धीरे धीरे चली आ घर में, तोहे लेके चली था, आ। कितना अरमान सजाए के आए रहे हम अपने ससुरे कि जब हम अपने ससुरे तो हमरे साथे ऐसे होए वैसे होए, लेकिन ऐसन होए हम नाई जानत रहे, कबो सपनों नाई सोचे रहे। ये तो हमके नापसंद करत हन, हम इनके नापसंद बाही, तो कैसे हम रहब यहाँ इनके साथे इनके घरे में? इनकर गुस्सा तो सातवें आसमान पे बाटे। वरमाला टोपी फेंक फाक के चला गए। अरे दैया रे दैया माता जी, हम कैसे रहब इनके संगरी, कैसे हमार निभे, कैसे हमार जीवन पार होए ददई। जय हो तुलसी मैया, जय जय तुलसी मैया। अरे हमार पतोहा रानी, सवेरे उठ के 5 बजे नहाए धोए के तुलसी मैया के जल चढ़ावत बाटिन। इतनी संस्कारी हमार पतोह बा है, केहू के नजर टोना न लागे हमरे पतोहा के। हमरे आंगनवा के शोभा बढ़ैया, खुशी बरसैया, ए तुलसी मैया, खुशी बरसैया, हे तुलसी मैया, दुखवा विपतिया के बादल हटैया, दुखवा विपतिया के बादल हटैया, खुशी बरसैया, हे तुलसी मैया, खुशी बरसैया, हे तुलसी मैया। जय हो तुलसी माता रानी, भूल चूक माफ किहु मैया। माता रानी, हमरे घर परिवार में कोनो दुख तकलीफ न आवे, ऐसा हमरे घर परिवार के रक्षा करिए, हमरे स्वामी की लंबी उम्र करिए, हमें हमेशा सौभाग्यवती होए के वरदान दे माता। देखा, हमरे बेटवा के लंबी उम्र के प्रार्थना करत बाटिन हमार पतोहा। हमार बेटवा बा है, तनिके भर हमरे पतोही के इज्जतिये नाहीं करते। तो मान सम्मान नाहीं देत बाटे, अपन मेहरारू तक नाहीं समझत बाटे। बतावा, एक हफ्ता के दिन ओराई गवा, भर मुँह बोलत नाहीं बाटे हमरे पतोहा से हमार बेटवा। अरे सासू अम्मा, उठ गइन सासू अम्मा? हाँ दुलहिन, उठ गइन। जब तू पूजा पाठ कइके गाना गावत रहू ना, तो हमार आँख खुल गया है। अरे दुलहिन, तोहे इतना सवेरे उठे का जरूरत बाटे? आराम से सोई के उठा करे 7-8 बजे, दिक्कत नाहीं बाटे। बेटवा वैसे 9-10 बजे ले जात है ऑफिस, अपन आराम से उठा जाड़ा पाला के दिने में। अरे सासू अम्मा, भले का लेट जात हैं ड्यूटी, लेकिन मेहरारू के धर्म हो सवेरे उठ के पूजा पाठ करे के, नहाए धोए के। सवेरे उठ के नहाए धोए के पूजा पाठ कर लेना तो घर में सुख शांति बनी रहत है। लक्ष्मी जी खुश रहत हैं, घर में बरकत होत है। कोई 7 बजे 8 बजे उठी, 9-10 बजे पूजा पाठ करी, पूजा पाठ के कौनो फायदा नाहीं बाटे। कुल के नाते ना अम्मा, औरत के धर्म हो कि सुकेरे उठ के पूजा पाठ कर लेवे चाहे सुकेरे। अरे हमार दुलहिन, तोहर महतारी तोहे बहुत अच्छा संस्कार देहे बहिन, तो एकदम खुश होइ गए, एकदम गदगद होइ गए तोहरे ई संस्कार से। हाँ, हमरो बहिन देखा, घोड़ा बेच के सूती बहिन, ने न जगावत है, उठी ही ना 10 बजे के पहले। ए सासू अम्मा, अबे छोट बाहिन बिट्टी, धीरे धीरे उन्हों का अकल बुद्धि आ जाए तो उन्हों अपन सौकेरे टाइम से सब कुछ करी ही। बहिन हो, अब तू यहाँ घरे में आ गई हो तो अपने खान हमरो बिटिया के बनाई दे। संस्कार तोहरे अंदर बा, उहे संस्कार हमरो बिटिया के दे दुलहिन। ते उन्हों जौने जाए अपने ससुरे तो उन्हों बोली ठोली ना सुने पड़े उल्टा सीधा कुछ। हाँ, और हम शिकायत का मौका ना मिले हमें सबे के। खान रहे जौने हमार बिटिया, हाँ, ऐसा संस्कारी बनाई दो के। हाँ, हाँ, सासू अम्मा, आप टेंशन मत लें, काहे ना, जरूर होए ऐसन। वैसे भी सासू अम्मा, नाश्ता में का बनाई और आपके बेटवा के का पसंद बाटे, ऐसन कुछ बतावा ताकि हम बनाई और खाए के खुश हो जाए सासू अम्मा। दुलहिन, का बताई तोसे, हमरे बेटवा के ना ब्रेड आमलेट नाश्ता में बहुत अच्छा लागत है। जाए लागत है, जौने दिन ई कुल बन जात है ना, खाई लेत है, बहुत खुश हो जात है वह दिन। और दुलहिन, आज उहे तू बनावा, उहे खुश करे खातिर। बस सासू अम्मा, तो हम चलते उहे बनाए थे, चल के तैयारी करी थे बनावे के। हाँ दुलहिन, जा, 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 तू बनावे के तैयारी करे, हम जाए नहाए धोए ले, तोरे नंदियो को उठाए दे, जाए नहाए धोए ले, ओकरे बाद सब जने मिल के नाश्ता पानी किया जाए। ठीक बा सासू अम्मा। हे नानी, देखा घोड़ा बेच के कैसे सूती हैं, तो हमार पतोह बा कितनी समझदार बा बेचारी। ओके उठ के कुल टहल बूत कइ के नहाए धोए पूजा पाठ कइ भई। ए देख ला, एनहु देख लड़की के जाते हैं, एने ना सवेरे उठे चाहे। एनहु के हम सुबेरे रोज 5 बजे उठाई। ए गुठली, हे, उठ चल नहा धो, देख तोर भौजाई नाश्ता पानी बनात हैं, उठ चल नहा धो के खो। ली, ए गुठली। हाँ, हो रे अम्मा, सुबेरे सुबेरे फालतू में जगावत है, सूते देना, बहुत तेज नींद लागता। दिन चढ़ले ना सोए देबे तोके। उठा, उठा, सवेरे उठे के आदत डाला अपन तू, उठा। के चल नहाए धो, चल, भौजी तो नाश्ता बनावत हैं, चल खो। ऐ का बताए बहनी, आज अपने सैया के फेवरेट नाश्ता बनाए हैं। हाँ, सासू अम्मा कहत हन कि उन्हें ब्रेड आमलेट बहुत पसंद बा। के जाने बहनी, हम बनाए हैं, खाए ले तो खुश हो जाए हमार सैया। ऐ का जानी बहनी, हमसे बोले बतुआए लागे, माने जाने लागे, हमसे बोलते डोलते ना, हमके रच के नीक ना लागत। अरे सासू अम्मा कहना हो कि मर्दन के प्यार ना उनके पेट से होके गुजर के आवत है। तो बहनी ऐसे नगद नगद उन्हें बनाए खियाओ ना, का जाने सैया हमें माने मोहाई लागे, का जाने बोले डोले लागे हमसे। अरे दुलहिन, बनाए भऊ नाश्तवा? हाँ सासू अम्मा, नाश्ता तैयार बा, एक प्लेट बहिनी के बनाए, एक प्लेट उनके बनाए दे है, और आपके लिए अबे बनावत है। बढ़िया किहू दुलहिन, जौन दुई प्लेट पहले बनाए दू, बेटवा नहाए धोए के अउते होए तैयार होइके। ए अम्मा, त हम चलत है ऑफिस। अरे बनवारी बेटवा, ऐसे कैसे जात है बिना कुछ खाए पिए खाली पेटे? बेटवा, तोहार दुलहिन तोरे लिए ब्रेड आमलेट बनाए हैं, तोहार फेवरेट हो ना, एक प्लेट खाए ले ब्रेड आमलेट, फिर जा। हाँ सैया, हम गर्मा गर्म बनाए हैं, खाए ले, आपका मन पसंद हो ना ब्रेड आमलेट। हे मोटका नाहत हियू, तोहे एक दाईं ना हजार दाईं कह दे, हमें सैया फैया मत कहा करे, हम तोहार सैया फैया नाई है, समझू? ब्रेड आमलेट बनावे बैठी हिन हियू सवेरे सवेरे। अतना सुबेरे के ब्रेड आमलेट के नाश्ता करत है? जैसे अपना मा मोटका भैंस अस गदही अस, वैसे हमहू बनावे चाहत है का तैं, हैं? हाथी के बच्चा बनावे चाहत है हमें अपने खान? हमें नाई खाए बाटे तोर ब्रेड आमलेट, तैं यूं खो अपन ठूस बनाए है त। अरे बनवारी बेटवा, इस कैसे बोलत बाटे? जब देखा तब पतोहिया के ऊपरा चबुआने रहत है। पहले तोहार फेवरेट रहा ब्रेड आमलेट, अब काहे नाई खवात बाटे, हैं? आज पतोहिया बनाई देहे बा त का होई, आज नाई खवात बाटे तोसे? ए अम्मा, जब हम खात रहे, खात रहे, अब हमें ना पसंद बाटे। कुल अड्ड बड्ड सुबेरे खाब ना, त हथिया नंदन हो जाबे करे नैया। हमें हाथी के बच्चा नाई बनबे करे खान। हाँ, हम जैसन है ना, हम ठीक है। अरे बनवारी बेटवा, इतना प्यार से बनाया दुल्हनिया तोहे बिना ब्रेड आमलेट, रच के खाई लेबे त मोटाई ना जाबे, जौने मेर के बतुआवत है तू। जब तीन तीन चार चार ठे मोरियावत रहे, तब नाई सोचा कि हाथी के बच्चा हो जाबे, का हो जाबे। दुल्हनिया हमसे पूछे से कि सासू अम्मा का बनाए, उ त हम ही कहे कि ब्रेड आमलेट बनाई दे। हमरे बेटउआ के अच्छा लागत है। पहले तो बड़े चाव से खात रहा, "अम्मा ब्रेड आमलेट बनाई दे, अम्मा ब्रेड आमलेट बनाई दे।" अब नाई खवात बाटे, अब गन्हात बा का तुम्हें, हैं? नाई अम्मा, हमें नाई नीक लागत बा, हमके बिल्कुल नाई पसंद बा अभी सब। तहूँ बनौबे ना, तबो न खाबे। ई मोटकी खात है त बिल्कुल ही न खाबे। अच्छा बेटवा, हमेशा मोटकी मोटकी मत बोला करे, समझा कि नाई? कितना संस्कारी, कितने अच्छे से घर में रहत है, उ कुल तोहरे आँखी नाई देखात बाटे। ले यो तो पातर छीतर नागिन खान सबके नाच नचाए रहते, तो उहे तोहे ढेर नीक लगते, हैं? ए अम्मा, का चिढ़त है इतना? अब मोटकी के मोटकी न कही जाए तो का कही जाए? भैया सही कहत बाटेन कि हथिया नंदन। ए करेठो मारत जवन कहत ना, जाए के झूल परबू हरिया, जवन बड़की भैया भैया वाली भई हो। ए मोटकी कहाई वाली, कने और बा हमार पतोहिया मोट रे? अरे देह शरीर से कुछ नाहीं होते, प्यार मोहब्बत से इज्जत सम्मान से घरे में रहत बाटी, वो तो स्वयं नाहीं देखात बाटे, हैं? एक तिनी नोहर सोहर नाहीं करतू, एक तो जूठो गिलास नाहीं धोतू जब से हमार पतोहिया आए बाटे, और बड़की भैया भैया वाली भई हो, भैया के पच्छ लेत बाटू। देखा जी, आप लोग हमके ऐसे मोटकी मोटकी ना कहा करा। का करी, हमार देहिए शरीर के ऐसे कहत हन, हमके तनिको अच्छा नाहीं लागत। अच्छा लागत तबो तो खूंटा गाड़े बाटू, काहे न चली जात बाटू? चली जाई यहाँ से घर छोड़ के। हाँ भौजी, चली जा, चली जा तू यहाँ से। तू चली जाबू ना तो अपने भैया के दूसर बियाह कराऊ। हाँ, पातर छीतर भौजाई लेके आऊ, सुंदर स्मार्ट जिम बॉडी। ज्यादा हमसे बहस कर ना, जे कि नाहीं खाए के बा त खा और नाहीं खाए के बा त सीधे चला जा जहाँ जात बाटे। मिला जो हमरे पतोह कुछ बोले ना तो हमसे बुरा केउ होई नाहीं। अम्मा, हम तो जाते ही बाही ना, हम कहाँ कहत है कि हम खाए के जाबे? बनाए बा मोटकी भैंसिया ना तो कह दे कुल भरी ले, हमें नाहीं खाए के बा, हम जात है यहाँ से। हंसी आवत तो करे ठा, अब हम ज्यादा हंसबू ना तो ये झोंटवा उखाड़ लेब घस से। चापे के बा तो उठाई ले एक प्लेट और नाहीं चापे के बा तो यहाँ से घसक ले, नहीं बताओ तो हमें निक के। ए अम्मा, हमें तो खाए बाटे, हम कहाँ इतना मोट टाट बाही कि जब खाई लेबे तो और मोटाई जाबे। एकदम स्लिम है स्लिम, तो हम तो खाबे करबे। अरे, ई तो उठते नाहीं बाटे। ऐसे अपने मोट के बाइन भौजी, ऐसे ब्रेड ऑमलेट वो बनाए हैं अपने खान मोटा मोटा। अम्मा पतोहिया, बच्चा, ऐसे उदास ना हुआ, उदास ना हुआ दुलहिन, कुछ ठीक हो जाए रानी। हाँ, सब दिन एक जैसा नाहीं होते, तुम्हें माने मुहाई लगी। टेंशन ना ला दुलहिन, एक काम करे, तू बनाई ला अपने बिना, तू खाई ला, हम खाई ले। सासू अम्मा, हम तो खाबे नाहीं के, या प्लेटवा में बा है, आप ले ली खाए। बाद में हम खाई लेत हबे बनाई के। नहीं, नहीं दुलहिन, हम अकेले ना खाब, हम तोहरे संगे ही खाब। हमें पता बा तू खाबू नहीं। हाँ, बनाई ले एक प्लेट तो दोनों जने साथे खावा जाए। ठीक है सासू अम्मा। हे बहनी, ऐसे में हम काव खाई काव पी, कुछ हमसे घोटाला है। जब मन खुश रहत है ना बहनी, तब भूखो पियास लागत है। का करी बहनी, जो हमें पहले पता रहा होते ना, एने मोट मेहरारू ना पसंद बा, तो हम इनसे बियाह ही न करित। हमार तो जिंदगी खराब होई बा। हम अपने महतारी बाप से भी कुछ नहीं कह सकते। उनहु सब बीमारी हवा है, सुनी तो और उनके सब तबीयत खराब हो जाए। अगर जो हम बताब कि हमारे संगरिया ऐसे करत बाटे, तो उसे भी और टेंशन आ जाई और तबीयत खराब हो जाए। हे बहनी, अब का करे, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत बाटे। भर दीहा पेट सैया बतिया सुनाए के, हो भर दीहा पेट सैया बतिया सुनाए के। चली जाबै नैहर बीरनवा बोलाए के, हो चली जाबै नैहर बीरनवा बोलाए के। का करिहैं सासू, का करिहैं ससुरु, अरे का करिहैं सासू हो, का करिहैं ससुरु, का करिहैं गौआ के लोग समझाए के, चली जाबै नैहर बीरन के बोलाए के, हो चली जाबै नैहर बीरनवा बोलाए के, हो चली जाबै नैहर बीरनवा बोलाए के। अरे अम्मा, बहिनिया, तनी बहरवा निकल, देख के के लइके आई है। अरे स्वामी, ई के हवे? के के लइके आए हैं? बुआ उआ के लड़की हन का? ए मेहमान हन नैया घर का? अरे मोटकना, कोनो मेहमान सेहमान नाई हन, ना कोनो बुआ के लड़की हन। ये हमार मेहरारू हन, मेहरारू, इनसे हम शादी कइके लइके आवत हन। मेहमान ए नाई, तू हो मोटका, तू। जवन मेहमान ए आवत हन ना, उ घर से जाबो करत हन। तब तोहार टाइम आ गया मोटका, अब निकला तू हमरे घरे से, अब हियाँ से जा। हे माँ, माता जी, गुड़ खा के मर जावा। कुल कवन दिन देखावत बा है ऊपर वाले? ई कुल दिन देखाए से पहले हमें उठाए काहे ना लिहे भगवान? और काहे ना लिहे हमें? अरे दादा रे दादा, ई कुल का हम देखत बाटी? अच्छा, तो ये तोहार मोटकी मेहररुआ है, जेके तू ना पसंद करत रहे? डार्लिंग, देखत हो, हाथी के बच्चा खान बाटे। ई हमार माई पसंद है, हमरे माई के। गदहिया मोटकी हमके तनिको नाही पसंद बा। जी, तोहार माई बुढ़ौती में सठियाई गए रही। का जानी का देख के मोट टाट बिटिहनी से बियाह कराए दिहिन तोहार। नो ओर से लड़की बिटिहनी लागत हिन, हैं? ई तो जैसे हाथी के बच्चा मोट टाट है, हैं? जैसे मेहरारू लागत है, मेहरारू पूरा। हमार सेनोरिटा, एक मारी तो तोहसे बियाह करे है। हाँ, तू इतनी सुंदर, इतनी स्मार्ट, स्लिम बॉडी बा तोहार ना कि पूछा मत। जहाँ लेके चलब ना, सब कहीं, "हाँ, मेहरारू रहे तो बनवरिया के मेहरारू खान।" हाँ जी, काहे नाई? माँ, ए सासू अम्मा, सासू अम्मा हो। का हो दुलहिन, काहे गोहरावत हो? अरे देखा सासू अम्मा, तोहार बेटवा का कह के आवत हन। कुल का कह के आवत है बेटवा? ई तोरे संगरिया के हो, कौन मेहरारू होई? अरे बा सासू अम्मा, कवने मुँह से हम बताई तोके? ए दूसर बियाह कह के आवत बाटे, हमार सौतन लेके आए हन, सौतन। ए सासू अम्मा, हमरे बहुत घबराहट होत बाटे, ऐसे लागत हार्ट अटैक आ जाए अब भाई। अरे तो चक्कर ही आवत बा, जैसे भुइयां डोली जात बाटे। अरे दादा हो दादा। अम्मा देख, तो दूसर की पतोह लेके आई है, कितनी सुंदर बाटे। अनियारे में खड़ा कर देबू ना तो अजोर हो जाए, अजोर। एक ठो तू लेके आई बाटू कभाई से, जवन की हमें बिल्कुल नाई पसंद बाटे। देख हमार पसंद, कितनी सुंदर गोर अंगार बाटिन। एक गाड़ू तोहे काली भगवती उठावत हैं, आवत लेके चली जाए, हैं? ई कुल का कइ के तू लेके आवत बाटे, हैं? मेहरारू के रहत बे तू दूसर बियाह कइ के लेके आवत बाटे मेहरारू, हैं? तोरे कौन जरूरत रहा? कौने और बेकार बा हमार पतोहिया, हैं? इनसे नगदे बाटे। हाँ, मोटकी भैंसिया गदहिया मोट टाढ़ तो बटबे की, हमके नाई पसंद बा, तबे तो दूसर बियाह कइ के लेके आवत है। अब ज्यादा हमके उल्टा सीधा ना कहो, हम बियाह कइ के लेके आवत है, अब इन्हीं के साथे अपन जिंदगी बिताउब, इन्हीं के साथे रहब। और सबे के रहे के पड़े इन्हीं के साथे, और नाई रहे के भाई तो चली जा, जा घर दुआर छोड़ के। मैं तो चंदा जैसी नारी, राजा क्यों लाए सौतिनिया, क्यों लाए सौतिनिया राजा, क्यों लाए सौतिनिया, क्यों लाए सौतिनिया राजा, क्यों लाए सौतिनिया? मैं तो चंदा जैसी नार, क्यों लाए सौतिनिया? जो मैं होती काली कलूटी तो लाते सौतिनिया, जो मैं होती काली कलूटी तो लाते सौतिनिया। मैं तो चंदा जैसी नार, फिर क्यों लाए सौतिनिया? मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतिनिया? जो मैं होती लंगड़ी लूली तो लाते सौतिनिया, जो मैं होती लंगड़ी लूली तो लाते सौतिनिया। मेरी हिरनी जैसी चाल, राजा क्यों लाए सौतिनिया? मेरी हिरनी जैसी चाल, राजा क्यों लाए सौतिनिया? जो मैं होती बुरी बावली तो लाते सौतिनिया, जो मैं होती बुरी बावली तो लाते सौतिनिया। बेकर रखी दो बार, राजा क्यों लाए सौतिनिया? जो मैं तुमसे लड़ती झगड़ती तो लाते सौतिनिया, हो राजा तो लाते सौतिनिया। मैं तो करती तुमसे प्यार, राजा क्यों लाए सौतिनिया, हो राजा क्यों लाए सौतिनिया? मैं तो चंदा जैसी नारी, राजा क्यों लाए सौतिनिया, राजा क्यों लाए सौतिनिया? चला यार जानू, यहाँ का खड़ा है, मोटकी के गाना सुने खातिर खड़ा है? हटा यहाँ से, हम बहुत थक गई है। अरे, हमार पतोहिया गिर गई रे। हमार मेहरारू बनी है, हमार मेहरारू बने लायक है गई हो। अतवा धुरियो नाई हो, धुरियो, मेहरारू बनी है। हद में रहा करा मोटकऊ, बताई देत है। जानू यहाँ से, चला तू आराम कर भीतरे। दुल्हनिया उठ, ते टेंशन मत ले, हम हैं तोरे साथे। इतना दिन तक तो कुछ नाई बोलत रहे हैं, लेकिन आज भैया अच्छा नाई कहेन कुल कह के, बहुत गलत करेन भौजी के साथे। दो दिन बाद। वो देखला मोटकऊ के, कैसे हमरे कमरे में आए के हमरे बेड पे आराम फरमावत बाटिन। अब इन्हें बताई हम। अरे मैया, अरे मैया, अरे दादा, अरे दादा, ई के मारे हमके? लागत जैसे केहू खींच के हमके एक चाटा मारे होई। तो लागत नाई बाटे, सही मारे हैं हम एक चाटा। खाली एक चाटा मारे हैं, अगर जो हमरे बेड पर से उतरू ना ना, जल्दी हमरे कमरा में से निकलू ना ना, तो कमरा के नीचे और कैसे तोहार कमरा, कैसे तोहार बेड? ई हमार कमरा, हमार बेड हवे। बड़की हमें निकाले वाली, तू निकल यहाँ हमरे कमरा में से। कैसन तोहार कमरा, कैसन तोहार बेड? जब तोहार मर्दवा तोहार नहीं रह गवा, हमार मर्द होई गवा, तो कैसन तोहार कुल हो? कहाँ के बेड हो, कहाँ के कमरा हो? हैं? हाली से निकला हमरे कमरा में से, निकला। सही कहा थो बहिनी, काहे के हमार कमरा, काहे का हमार कमरा, काहे हमार बेड बहिनी? जब शादी तू उनसे कइ ले, हमार मर्द अपनाए ले हो, तो हमारे अब का रह गवा, तोहरे कुल हुए। सही कहा थो बहिनी, हम निकल जाई थे। जात हो कि नहीं? हाँ, जात है। बस निकला हाली, भागा। मोटका भैंसियू गदैयू, अबे तो तोहे खाली हम अपने कमरा में से निकाले हैं ना, आगे देखत चला तोहे यहाँ घरवा से निकाल देत, घरवा से। ये तोहे अपने जिंदगी से निकाल के हमें लेके आई हैं, वैसे हम यहाँ घर का महारानी बनब। मलकिन। हाँ, मलकिन, मलकिन का रट लगा है, मलकिन के जुड़वावत है। अरे मलकिनिया, ऐसे काहे बोलत है? का बात है यार? गुस्सा थूका और देखा तोरे खातिर हम साड़ी ले आई है, नीक लागत कि नाई तोहे? हाँ, नीक तो लागत है। तनी प्यार से बोला, काहे ऐसे मुंह लटकाए बाटू, गुस्से में बोलत हो? पहले ये बतावा का बात हो, हमें तू बता पहले का भवा? हम साड़ी लेके आई है ना, ऐसन दिन आए ना तोरे लगे एको फुटई कौड़ी न रहे, फुटई कौड़ी। कुछो न ले पउबा हमरे खातिर, अपने लिए ना हमरे लिए। ए मलकिन, ऐसे काहे बोलत हो? ऐसे कैसे न रहे? कमात धमात हम है तो काहे न रहे हमरे लगे? हम कमात धमात है, उ तो रहबे करे तोहरे लगा, लेकिन ई जौन घरवा दुअरवा बा ना, ई नाई रहे तोहरे लगा। हाँ, ई कुल ना रह जाए। मलकिन, काहे ना हमार रहे? अपने महतारी बाप के इकलौता लड़के है, तो हमार ना हो तो के कर हो? ई जौन मोटकी मेहररुआ बाटे ना, जौन तो हम आई पसंद कई तोहरे बिन लेके आई हिन ना, और कुल हो जाए जायदाद, प्रॉपर्टी, घर दुआर। मैं कई रोज होई गया है, हम देखत है तोहर महतारी कैसे मोटकी के आगे पीछे मार घूमत हन, कैसे ओकर कुल सपोर्ट करत हन। ऐसन ना हो कि कुल मोटकी के नामे लिख दे घर दुआर प्रॉपर्टी तोहर माई। हमें तोहर माई तोहके बाबा जी के ठुल्लू दिखाई देही, ठुल्लू। कैसे लागत बाटे? तोहर माई ना बहुत मानत मोहात बाहिन उ मोटकी के। ये तो सही कहत ही हमार मेहररुआ, वाकई में हमार माई ओके मोटकी के जू जान से मानत मोहात है। इमे ऐसा ना होए कि घर दुआर जायदाद प्रॉपर्टी कुल मोटकी के नामे कइ दे, न ओरी के न रहि जाए। सोचत विचारत है हो? लेकिन हम ई सोचत विचारत है कि बात तो तू सही कहत बाहू, माई हमार ओके शुरुए से मानत मोहात है। से हम तोहे लइके आई है यहाँ घरे में ना, तब से तो और ओके मानत मोहात है ओके। वो सहिए में ऐसा ना होए कि हमार माई घर दुआर खेत जायदाद प्रॉपर्टी कुल मोटकी के नामे कइ दे। ऐसन कुछ करा, दिमाग लगावा कि जौन खेत कियारी बा है, घर दुआर प्रॉपर्टी सब बा, तोहरे नामे होइ जाए। हाँ, जौने तोहार माई कुल तोहरे नामे लिख दे। मलकिन, कौन दिमाग लगाई, कैसे का करी कि माई से साइन करवाई कि जौन जायदाद प्रॉपर्टी कुल हमरे नामे होइ जाए? यो हम तोके बताई, हैं? तोहे ना कुछ सूझत बाटे, कैसे करे बा, कैसे नहीं? अरे मलकिन, तो बताओ तू काहे ना? हाँ, हमरे कुछ नहीं समझ में आवत, बताओ। सुना, तोहार दिमाग नहीं चलत बाटे। सुना, कुल घर दुआर के, खेती बाड़ी के पेपर बनवाई के रेडी करवाई ला, कि अपने माई से साइन करवाई ला। पूछिए तो कह दिया, ऑफिस का हमार पेपर कौनो हुए, हमें ऑफिस में और प्रमोशन मिले वाला बा, वही के सिग्नेचर चाहे, तो यही पे साइन कर दे। अरे वाह मलकिन, सही कहत बाटू। अनपढ़ गंवार त हमार माई हइये बा, ओके का पता चले केथा कागज हो, केथा का नाई। बोलब त जरूर हमार माई साइन कर दे, और साइन कराए के कुल अपने नामे करवाई लेबे। हाँ, तो अपने नामे कराए के बाद ना फिर हमरे नामे करवाई दिया हमरे, समझा? हाँ, हाँ मलकिन, काहे नाई, उ चाहे हमरे नामे रहे, चाहे तोहरे नामे रहे, कौन दिक्कत बाटे? एक बार पहले हमारे नामे हो जाए, फिर तोहरे नामे कुल कइ देबे। ठीक बा, तो जा काम पे लग जा, बैठा ना रहे से। खाली कागज पत्र कुल बनवाई ले, जा। ठीक है मलकिन, जात है। अब का करी बहिनी, बेटवा हमरे पतोह के साथे बहुत बड़ा गद्दारी किहेस। हमरे ई पतोह के जिंदगी एकदम से खराब होइ गई, खराब। हाँ, कहीं हम कराए रहे बियाह शादी बेटवा के अपने, सारी जिंदगी खराब होइ गई, बड़ा पछतावा होत बा है अब हमें। तो सोचे रहे आज बियाह के ले जावे, बिहान के माने मोहाई लागे। ये अच्छी संस्कारी लड़की बाटे तो हाथ से ना जाए दे, बियाह शादी कर लेवे, बाद में माने मोहाई लागे आपन। लेकिन बहिनी, तवन ते कुल उल्टा होइ गवा, ये दूसर बियाह के ले चलाई नदी गाड़ा। माई, ए माई। का होए? माँ, इहम दू तीन जगह तनी अंगूठा लगाई देता। हाँ? काहे लगाई दी? कैसे लगाई दी? कैसन पेपर कागज हवे? माई, ते तो जनबे करत हम कितना पढ़ा लिखा है, कितना बढ़िया ऑफिस में नौकरी करी थे। और वही ऑफिसिया में प्रमोशन होए वाला, प्रमोशन। ई कुल के ना कागज पत्र बनत है, तो हमार सर कहन कि अपने महतारी बाप से सिग्नेचर करवाई ले। तो बाप तो बाहेन नाई हमरे, तू ही बाहू, तो यही पे अंगूठा लगाई दे माई। अच्छा, वही कुल के पेपर हवे, तब लिया पेपर वाली या लगाई दे। आई ले, दू तीन जगह लगाए भाई, लगाई दे। बेटवा ले अंगूठा लग गया। ले, अब कुल टेंशन खतम होइ गया, जर जमीन, खेत बारी, घर दुआर कुल हमरे नामे होइ गया। हर रोज में हम अपने मलकिन के नामे कइ के अपने मलकिन के खुश कइ दे, खुश। सासू अम्मा, हाँ दुल्हन। सासू अम्मा, हम ई कहत रहे कि का बनाई, का खाबू खाना? जौन बनाई ले दुल्हन, जौन तोहार मन करे खाए पिए के, जा बनाई ले, जा। का हो, कमवा होई गया कि नाय अबे? मलकिन, तोहार आइडिया माने फेल होइ जाए, ऐसे होइ सकत कबो? ये काम आपन। माय गॉड, चला एक काम तो होइ गया, एक काम और करे के बाटे। तनी खड़ा रहा, हम आवत है, वो काम यही लागे कइ के निपटाए दिया जाए। कौन काम बचा बाटे? सासू अम्मा, ए मोटका। अरे मलकिन, ई कुल बैग वैग कैसन लेके आई हो? कहाँ जात हो हमें छोड़ के? ए सैया, हम कहाँ जात हैं छोड़ के? हम ना, केहू और जाए वाला बा यहाँ घर से। सासू अम्मा, ला पकड़ा, ई तोहार बोरिया बिस्तर हवे। मोटका, ई तोहार बोरिया बिस्तर हवे। ए, हे कुलच्छनिया, ऐसन कुल मोह मार मार बेगा पकड़ावत बाटे। का करवैया है रे? ई कुल का करत है तैं? सासू अम्मा, आवाज नीचे, आवाज नीचे कइ के बात करा। तू कैसे बात करत हो? ई घर का मालकिन है, मालकिन। जीव, ई जौन अंगूठवा लगाओ वहीं पेपरवा पे, कुल घर दुआर, खेत बारी, प्रॉपर्टी के कागज हो, पर तू अंगूठा लगाओ, अंगूठा। ई कुल प्रॉपर्टी ना अब हमरे सबके नामे होइ गया बाटे। अब से ना यहाँ घर का मालकिन हम है, तो हम डिसाइड करब कि यहाँ घर में के रहे और के ना रहे। हमरे लोग के गेट आउट करे के समय आ गया बाटे, निकल जा जाए यहाँ से सास पतोह हमरे घर से। ओए, ई अतना बड़ा धोखा हमार बेटवा हमरे संगरिया करेस। से तो दहिजरा पूत कहत रहा कि नौकरी चाकरी के थक पेपर हो, और ई कुल बता हमरे जायदाद प्रॉपर्टी के पेपर रहा। अम्मा, ई पूरा प्रॉपर्टी, घर दुआर, खेत बारी के पेपर रहा, ई कुल अब हमरे सबके नामे होइ गया। कतना धोखा देबा हो, कतना धोखा देबा? तनी डेरा भगवानों से, भगवानों से डेरा जा, लजा शर्मात जा। हमें तो धोखा देबे कि ये दूसर मेहरारू लियाई के अपने मतरियो को नहीं छोड़ा, हाँ, अपने मइयो को धोखा दे दिया। घर दुआर, खेती बाड़ी, प्रॉपर्टी के साइन तू करवा ली है। का मोटका तोहरे खातिर छोड़ देई का? जौने भियान के माई तोहरे नामे कुल लिख दे। और पिरात बाटे यही मारे तोहार ना। कुछ करत हमार मेहररुआ ना एकदम सही करत बा। अब तोहार लोग का जगह यहाँ घर में नाई रही हुआ बा। निकल जा, जा तोहरे लोग, निकला यहाँ से, निकला। एक उठली बहनिया, ओहू बोलावा, ओहू बोलावा, इनके सबके संघरी जाए, ओहू के ना हमारे राखे बाटे। जी एकदम सही कहत बाटे, यहाँ घर में अब केहू न रहे, हमरे तोहरे अलावा अब केहू न रहे, खाली हम और तू, अब केहू ना। कुल कैसन चिल्ल गोहार होत बा भैया, का होत बा यहाँ? गेन काली मइयो आई गेन। या, तहूँ अपन बोरिया बिस्तर बांध और माई के संघरी जा। घर में तोहार लोग का जगह नाई बाटे। ई घर दुआर ना हमरे कुल नामे होई गए बा है, तो यहाँ घर से तू लोग निकला, जा। ई कुल का कहत बाटे भैया? ई घर दुआर तोहरे सबके नामे होई गया और हमें सबके घर से निकालत है? लेकिन हमरे सब कहाँ जा भैया? कुल के बारे में हम सब नाहीं जानित, जहाँ मन तहाँ जा, निकला हमरे घर में से, निकला। 10 दिन बाद। आज तो हमार मलकिन गिफ्ट देख के ना एकदम खुश होइ जाई, खुश। हाँ, आज सेटई लेके आई है हार के, हार बा, झुमका बा, झाला बा, अंगूठी बा, कुल ले आई है आज अपने मलकिन खातिर। तो बतुआत है हमार मलकिन फोने पे। ये तो का करी हम, 10 दिन होइ गए तो, 10 रोज होइ गए तो ओकरे माई के, बहिनी के और ओकरे मोटकी मेहररुआ घरे से निकाल देहे है। और रुक जा, टाइम दा हमें। ओकरे बाद जौन घर दुआर, खेती बाड़ी के कुल प्रॉपर्टी अपने नामे करे हैं, अब जब कुल अपने नामे हम करवाए लेब तबे तो कुछ होए ना। तो जब अपने नामे करवाए लेबे कुल प्रॉपर्टी ना, तो एनहू के एक दिन लात मार के घर से निकाल देबे। हाँ, हाँ। ए दादा रे दादा, ई कैसे बतुआत बा है? अपने नामे करवाए ले जायदाद, एकरे बाद हमके लात मार के घर से निकाल दे। उल्टा सीधा ज्यादा बकवास ना करे, प्यार तो खाली हम तोहे से करी थे। तो कुल हम खाली नौटंकी करे रहे ना। हाँ, फंसाए हम मुर्गा। इतना कुल प्रॉपर्टी बा, खेत बाड़ी, घर दुआर कुल जब हमरे नामे हो जाए, उल्टा सीधा काथी तोहे ना बोला ज्यादा। नाहीं करती ओसे प्यार वार। नहीं, नहीं, खाली हम तोहे से प्यार करी थे। खाली मुर्गा फंसाए है हम। हाँ, हाँ, खाली हमें तू एक दो रोज का टाइम दे। हाँ, हाँ, जब अपने नामे कराई लेब ना, हाँ, तो ओकरे बाद इन्हें लात मार के घर से बहरियाए दे। हाँ, तब एकरे बाद तू और हम यहाँ घर पे रह के राज किया जाए, राज। हाँ, और का तब? हाँ, तोहे से हम खाली प्यार करी थे जी जान से, ओके बनवरिया थोड़ी ना। बैल बा, बैल एकदम, हाँ। अरे, एकदम बरधा बा कि एको पैसा के ओकरे बुद्धि नाई बा। जौन मरद अपने महतारी के नाही कदर केहेस, माई बहिनी के, तू हमार करे? हमहू से भी बढ़िया सुंदर मेहरारू पाए ना, तो हमहू कबहू लात मार के निकाल दे। कहूँ गजब बतियात है, ऐसा बकचोद मनई से हम प्यार करब? कबहू नाई, भूल के भी नाई। जब जन्म दे वाली महतारी के नाई भा, जौन बहिन हाथे कलाई पे राखी बांधत है, ओकर नाई भई, हमार का होई कबहू जिंदगी में? एक गाड़ा दहिजरा के पूत। हाँ, हाँ, खाली हम तोहे से प्यार करी, तू ऐसे खाली हमार साथ दे जा, फिर देखा हम तोहे करोड़पति बनाई देई थे। हाँ, ऐसे एक एक साल में एक एक मुर्गा फंसावा जाए ना, तो ऐसे अपने सब अमीर हो जावा जाए। बाप रे बाप, अरे दादा हो दादा, हम सबके धोखा दिया, ये हरामजादी हमके धोखा देत बाटे। ये साथे इतना बड़ा गेम खेलत बाटे, ई फराडिया हो फराडिया। छिहतरी फंसी बा है केहू और के साथे, और खाली हमके मुर्गा बनाए बा, मुर्गा। दादा रे दादा, और हम इतना बकचोद रहे, सरवा एकरे जाल में फंस कैसे गए? ये तो कहत बा है भैया, जब हम अपने जन्म दे वाली महतारी के नाई भए, कलाई पे राखी बांधे वाली बहिनी के नाई भए, दूसरे का होबे? हम बहुत गलत किहे अपने माई बहिनी के साथे। अपने मोटकी मेहररुआ के बहुत धोखा दिया, जौन कि हम कबो ओकर इज्जत सम्मान नाई किया, हमेशा धोखा देत चला आए। का करी दादा, बहुत बुरी तरीके से फंस गए है। हम कैसे अपने गलती के पश्चाताप करी? का करी अब? गलत कइ दिया हम। इतनी अच्छी लक्ष्मी अस मेहरारू ठुकराए कि कुलच्छिनिया के हम अपनाए लिहा। लेकिन अबे भैया कुछ बिगड़ा नाई बा ज्यादा। जमीन जायदाद, प्रॉपर्टी, घर दुआर के सब कागजात में हमरे नामे बाटे। हाँ, अब तो एकर असलियत हमरे सामने आ गया बा। हम इन्हें एक फूटी कौड़ी ना देवे, एक फूटी कौड़ी तगाई। देखी थे हमें हरामजादा कैसे लात मार के निकरही घर से। लात तो मारब हम इन्हें, इनके पिछवाड़े पे लात मारब ना, कहूँ मुँह दिखावे लायक न रह जाई। कि अपने घरे से खदेरब ना, तब रोए ना रोआई छूटे इनकरे हरामजादों के। ठीक हो यार, रखी थे ना, अभी गड़ा अबे होते ही हुए कहीं से। हाँ, कहूँ गए बा बाजारे हाट। हाँ, गए हो कतो बेलौरा भी नहीं। तो रखी थे ना, तो अबे आ जाए तो अपने लोग का भांडा फूट गया है। हाँ, बस खाली 2-3 रोज का और इंतजार करे बस। हाँ, हाँ, हाँ। हाँ, खाली बस 2-3 रोज का इंतजार करे, एकरे बाद तू हमार, हम तोहार। यहाँ घर में राज करा जाए, राज। अच्छा डार्लिंग, रखी थे, नदी गाड़ा बे होते हुए। चलो बाय, टाटा, सी you. एक बार खाली घर दुआर, खेत बाड़ी, कुल जमीन जायदाद हमरे नामे हुई जाए, पहले नदी गाड़ू बनवरियो को हम बताई थे अच्छे तरीके से, तब हम बताओ उन्हें कि हम केकरे लगे रहा, केकरे लगे ना रहा। तो एक बार खाली नदी गाड़ा हमरे नामे करे पावे बस। पहले थोड़ा आराम कर ली, जब ये आए तब उससे बात करब। जमीन जायदाद सब प्रॉपर्टी अब हमरे नामे कर दे। सामने इमोशनल ड्रामा करब, ये कहब कि अगर हमसे प्यार करत हुआ तो कुल हमरे नामे कर दे। तो करबे करे, जवन कुछ हम कही तू तो करते बना दिख गाड़ा। लिखे कैसे ना हमरे नामे लिखे, दौड़त लिखे, ओकरे बुद्धिये कहाँ बा तनिको। कि तनिका लेट के आराम कर ले। अरे, आप कब आए ना? अरे, काहे हमें मारत है? थप्पड़ और ई मार ना, बहुत पहले तोहे हमें दे देवे के चाहत रहा। हमरे आँखी पे अबे तक पट्टी बान्हा रहा, पट्टी। तू पट्टी खुल गया हमरे आँखी पर से कि तू कितने पानी में बाहू और कौन चेहरा हो तोहार। कैसन चेहरा, कैसन पानी? ई का कुल बतुआवत है? हमरे तनिको नहीं समझ में आवता। अब हमें ना अच्छी तरह समझ में आ गया, तू कौने मेर के मेहरारू हो। तू चली रहो हमके फंसावे, हैं? घर दुआर जायदाद प्रॉपर्टी कुल अपने नामे के हमें लात मार घरे से निकाल दे तू। नामे लिखवाबू, अब हाँ लिख देइत है, लिख देइत है तोहरे नामे हो। हमार गोड़वन चप्पलवा बना, ई चप्पलवा से छाप दे तोरे मुँह छाप। ए मोरे मैया रे दादा, लागत फोनवा बतुआवत रहे, कुछ सुन लेहस का दहिजरा के पूत। जन लागत हम बतुआत रहे, ती पीछे में खड़ा रहा दुबुक के नदी गाड़ा। का करी दादा, अब कौन जवाब देई हम? कौनो जवाब तोहार हम सुनबे न करब अब, काहे कि अपने आँखी और अपने काने सुन लिहे तोहार सच्चाई। कौने मेर के बाहू तू, सही कहू एक बात तू, जब हम अपने माई बहिनी के नाई भए तो तोर होबे। बहुत गलत किहे हम अपने माई बहनी और मेहरारू के साथे। अब ना होए देब गलत। कुछ भी गलत होए ना, तोरे साथे होए, तोरे। फंसाए के झूठा मूठा शादी रचाए के हमार धन दौलत हथियावे आए रहे, अपने नामे करावे आए रहे। इन भैरो हमार धन दौलत लूटे आए रहो, हमार घर बर्बाद कर दू हरामजादो। कतई जानत रहे, तोरे साथे हम आई बियाह शादी कइके तोरे साथे जिंदगी बिताउब? साथे नाई रे, हम केहू और से प्यार करी थे। तो धन दौलत प्रॉपर्टी लेवे के नाते आए रहन, हमरे नामे कइ दे, हम चली जाई। ठीक सामने से हट के जात हो कि नाई ऐसे? ना उठाए लेब डंडवा ना मारब गणिघरे के चमड़ी कुल उधर ही जाए तोहार। ते भागत पैड़ा ना पाबू, भाग जाए यहाँ से, हमरे बताई देत हई। प्रॉपर्टी इनकरे नामे कइ दी हरामजादव की। भाग यहाँ से, भाग। ना लिखबा तू, ना लिखबा हमरे नामे? अपन हाथ गोड़ सही सलामत चाहत है ना तो चली जो यहाँ से, मनाई नहीं, नहीं तो गोजी उठाए के मारब, टंगरी उंगरी सटक जाए तो टूट जाए, समझे? अरे भैया रे दादा, अरे दादा हो दादा, छोड़ बनवरिया काकी, छोड़ हमें, छोड़, मैं कुछ ना चाहे तोर, ना चाहे, चली जाए थे लेकिन हमार जनवा छोड़ दे, छोड़ मत मारा ऐसे हमके। भाग हरामजादी यहाँ से, सुअर कुतिया कहीं की, भाग, दोबारा नजर मत आए हमरे घरे का इर्द गिर्द और हमरे जिंदगी में दोबारा मत आए, सुअर कहीं की। भैया यहाँ से जान बचाए के। चली देखी हमार महतारी, हमार बहिन, हमार मेहरारू कहाँ बाहिन। गलत किहे हम अपने मेहरारू के साथे। हमार महतारी इतना बढ़िया दुलहिन खोजे रही हमरे खातिर, इतनी संस्कारी, इतनी गुणवान, इतनी अच्छी, कितना हमें मानत मोहात रही। कुछ कही तवन करत रही, अपने मन के कुछो नाई करत रही बेचारी। लेकिन हम ओकर कबो कदर नाई किहे, लेकिन आज हमरे समझ में आइ गे, वो हमरे लिए सौ सोना हो, सौ सोना। चलिए अपने माई बहिनी के, अपने मेहरारू के ढूंढे, माफी मांगब सबसे, गोड़े गिरब, अपने गलती के पश्चाताप करबे। माई, बहिनी, मलकिन, कहाँ हो तू सभी?